एतना भीड़, एतना भीड़, जैसे पूरे दुनिया के मनइवे वहीं आइ गए बाटे मेलवे मा। अरे ललका, अब तुम्हें बहिनी हम का बताई, हमार तो एतना जियरा ऊब बीक होत रहा कि जान ले लागत रहा कि मेला में से लौटे नहीं पाई, लेकिन चलो कोनो मेर आई गवा घरे। हे अम्मी, अम्मी, अब ला जलेबिया खाई। मेला में काव करी कि चलो घरा दिया। ला अम्मी खाई में जलेबिया। दहिजरू क पूत, भुलाने नाई तू। जा पहले एक लोटा पानी लेके आओ, पानी वानी पी, तब तुम्हें जलेबी खवाई थे। जा जल्दी से लेके आओ पानी। का करी भइया, पनिया तनिक बरसत नाय रहा। आज बरसा, जब दयु बरसे तो सोचेन कि पनिया कटाइ ली, हमरे खेतवा में जल्दी भर जाए, उचास बा हमार खेतवा, पनिया जात नाय। का करी, मोटका भौजी कहूँ अगर देखी, तब तो हमार इज्जत बनाइ लीहैं। तनिक जल्दी और ढेर मढ़वा कटाइ ली, जौने पनिया जल्दी आइ जाए, और जब तक मोटका अइहैं तब तक हमार खेत भर जाए, चिल्लावा करिहैं जेतना चिल्लाए के होई। अही रे हमरी मइया, ई का हो सुखे? ई पूरा तू हमरे खेतवा के पनिया अपने खेतवा में उतार लिहो है? ई मेड़वा काट के तू उतारे है ना? नाही मोटका भौजी, हमरे खेतवा में पनिया कम रहा तो हम सोचेन उतार ली अपने खेतवा में, वैसे दयु बरसत उरसत तो है नहीं। और घबराओ ना, पानी वानी फिराई, तोहार खेतवा ऊँच है, अरे खाल है मने, तो हमार ऊँचे पड़ जात है, पनिया जल्दी जाए वहाँ। अरे पचन के खेतवा थोड़े है, जल्दी से भर लेबो, और हमार इतना बड़ा चक है, कैसे भर पाई? अच्छा, अब सुखे बंद कइ दियो, यही में हमार तहार भलाई बाटे, जाने रहो। एकदम पूरा पानी से उतार लिहो, मने जेकरे थोर खेत रहते ना खाई जी। अच्छा, भाग जाओ यहाँ से, आई हमें गुस्सा लगवावे, पकड़ के टंगरिया चीर दिए, नहीं चुप्पे रहो, बेफजूल के बोलो ना, पानी हियाँ एक तो मूड़ खराब हो वैसे, पानी न दाना। एगो के पूत नहीं के, एने सुखो देखो, एक तो गलती हो करत बाटे, और फिर ये कौन मेर हमें हड़कावत है देखो। मने मान हम का गलत बोलन है, यह तो कहित बाटे कि पूरा पनिया तू हमार उतार लियो हमरे खेतवा के। आओ, यहरिया आओ, यहरिया आओ, तब समझाई थे तुम्हें कि केकर गलती बा। रुक जाओ मोटका, पकड़ टंगरिया चीर बहाई दी, एक ठो घारी घटो पड़ी, एक ठो खोड़ारे जाए के पड़ी, समझियो? ढेर ऐंच पैंच ना करो, चुप्पे सींच रहे दियो हम खेत आपन। दहिजरू पूत रुक जाओ, अब्बे हम खोड़ारे थनवे पहुँचित बाटे, पहुँचे दे थनवे पर, तब अब्बे बताई थे तू जो हमें मारे है अकेल पाई के। यार न चिल्लाओ मोटका, बहुते हमार पारा आज हाई है। एक तो हमार धान सुखान जात है, इतना भर्ती लगाए ही, और तनिक भर पानी कटा दिहन तो मार बवाल ना दे है। जाओ जौन कराओ के तौन कराई लो, चाहे रिपोर्ट लिखाओ, चाहे जौन करो। भगवान, आज मोटका भौजी के हम मार काव दिहन, अपने सिरे आफत बोलाए लिहन। अब्बे गौवा भर मिलके हमें खदेरिहैं मरिहैं। अब पता नहीं गए रपट उपट लिखाइस कि नहीं, अब पुलिसो अइहैं टंगिहैं। अब आजकल मेहरारून के कितना सुनवाई होत है। भैया लोग, मोटका जिज्जी गई अबहीं तो घरे, सबका बुलावे, थाने पर रपट लिखावे। तब तक हम चली था अपने काम में। एकर अगला पार्ट देखे के होई तो आराध्या कार्टून जरूर सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, हमार वीडियो देखब ना भुलाओ।